अरे वाले देवी, अरे सुनो प्रभु, सुनो आपन लीला। अरे जब तू वकील बाँटत रहेउ है, त ये नाक पोंछइ चली गई रही। केहू देखत तो नाहीं न। फट्ट से फैलाए दी और झट्ट से हम हियाँ से निकल ली, नहीं तो केहू देख ले का करता है फालतू के हमार बेइज्जती होइ जाए। ई कपड़ा बड़ा फैलावत है के? का हो? का करता है ई? ई तो मेहरारू कपड़ा लागत है हो। ये तो यार फैलावत है कपड़ा ई। भैया, मलकिन के पैजामा ही आए। का हो? यार तेरी मारो नाक कटा ले कुल खानदान के। धोबो के हो तू? हाँ भैया, धोलेन तो हम ही। जा। इने तोर बियाह का रूटीन का है कि तू मेहरारू कपड़ा धोवाए के हियाँ? गोड़ो हाथ मुझे धोबो तो के मतलब राती में। क्या करेगी? काम करे कि नहीं, कुछ काम करे जाए। हियाँ मेहरारू कपड़ा धोता है बैठ के। का बड़बड़ात है भैया, तू का कह के जाता है लुकुड़ी लगाए के? का कह के जाता है? अरे सही है कह के जाता है भैया, तोहरे करतूतिया से चार मनई हंसत है आज भैया, देख लीन हमका। अब का सही कह के जाता है, लड़ाई के जाता है? हमार कपड़ा धोए दे तो कौन गलती कह दे तू? गलती नहीं किहे हन हम। कौन गलती कह दे? हाँ। अरे अब यही दिन हमें देखे के रह गए, ई बप्पा सब कराए दीन हम, नहीं तो हम बियाह न के होइत, हमें कौन पता रहा कि हमें करम करुआ पड़े। सुनो, तोहरे बप्पा से ना हम मंडपे में पहले से लिखाए पढ़ाए ले रहेन है कि हम कौनो काम करब ना। हाँ, यही तू लिखाए देहे रही है कि हियाँ लाके पैजामा धुली हम सब के, यही ताई लिखाए रही तू। और तोहार धुल दी थी हम तो नाही, तू हमार धुल दे तो गलती कह दे, हाँ? हाँ, हम चली तोहार साड़ी धुली आए। नाक कटवाए दीन हमार। अरे हम जाने होइत हम बियाहवे ना करतन, लेकिन हमरे बाप पतोहियासा रहे, पतोहियासा। दिन भर में 15-20 अगुआ बलावत रहे है, 50 किलो गुड़ खतम होइ जाता है, ये फुआरा जात रहा है। हाँ, तो हमसे न लड़ो, जाओ अपने बाप से पूछो कि हम लिखाए पढ़ाए के आई रहेन कि वैसे आई रहेन। बड़ी हुआ लिखाए की आई हैं। हाँ, तो ना करब, कौनो काम ना करब। नहीं तो तुहें करे के पड़े काम, हम ना करबे। यही ताय हमरे भैया समझाए के जाता है, वह खुदे ना बियाह किन, यही ताय ना किहिन। और वही हमरे बाप हमार जबरदस्ती कराए दीने। वनहू धोते कपड़वा वनहू। भैया हमार। हाँ, धोते। यही सब करतूतिया की वजह से वह नाई किहिने, उनका पता रहा कि कल यहाँ हम ई करे के पड़े। अब वही ताय हमें फंस गए हम। ए सुनो, बकबकाओ ना और जाके बथुआ खोटो। आज से पहिता बने संझा के और बनायो। बथुआ खोटी? और का? अब यह दिन हमें ताय आइगा कि हम चली बथुआ खोटी। जब हम लिखाए पढ़ाए ही तो हमार सब कुछ तुम्हें करे के पड़े, हम कुछू ना छूबे। मतलब तू यह लिखाए हो कि हमें बथुआ खोटे जाए के पड़े खेते में का? अरे बथुआ खोटे के पड़े, हमार गोड़ हाथ मीजे के पड़े, चौका बर्तन करे के पड़े, हमार बिस्तरा लगावे के पड़े, सब करे के पड़े। अरे भगवान, हम कुछू न कह पउबे, हम न तोहार गोड़ हाथ मीज पाउब, न हम बथुआ खोटे जाबे, यतना नहीं गिर गए हन हम। का कहा? तू हमार गोड़ हाथ न मीज पउबा? नहीं तो हम ना मींजब तोहार गोड़ हाथ हम। तो का तोहार बप्पा मीजे हैं? मिंजी है, अरे मिंजी है, सुनाओ, सुनाओ, वही घर ही माँ से सुनाओ, गोड़ हाथ तुमसे मिंजावत है, सुनो, यही ताय तू पतोहियासा रहे है, गोड़ हाथ मींजो आई के। हाँ, जाओ टोकरी उठाओ, बथुआ खोटो। अब आई तिहन हम देखे। अरे जाओ, जाओ, बथुआ तू खोटो, तू खाओ, हम ना बथुआ खोटे जाब, ना खाब हम बथुआ। तू दाल ना खाते हो? हम ना खाब दाल। हम तू दाल खाओ तो और ना खाओ तो, हमें दाल चाही तो दाल चाही। नाही तो दाल ना बने घरे, आज बनाओ आलू बम। अच्छा, दाल खाई है, बड़ी दाल खाए वाली। पहले तू काहे सीख लेते? आलू दम हुआ था, आलू बम नाय होते, बम दगे तो मरी जाबा टंगरी पसार के। आलू दम हुआ था, आलू दम हुआ था, हमें अकिल बतावे आई बाटिन, जान पास तोही तो पढ़े आओ, हम पढ़े नहीं बाटेन। आए काला बताए चला गए, किंचब कपड़ा काव धोए दीन, लुकड़ी लगाए, जाओ भैया, तुम्हें यही करे के पड़े, तो मेहररुआ कुछ ना करता, ई भवा, ऊ भवा, तो का कहता है, "अरे भैया, हम मेहरारू से हार गए।" हारी गए हन हम मेहरारू से, हारी गए हन मेहरारू से हम, तुमसे हम हार गए। हमें नहीं पता रहा ई सब हमें करे के परे, नहीं तो हम बियाह ना केहे होइत हम। हे सुनो, हमका ज्यादा आँखी देखाओ ना, का बता दीत ही। हम अपने पापा के परी होई। पापा के अपने परी हो? परी तो होबे करी। नहीं तो हम अपने बाप का गदहा होई हम? पापा के परी हुए। केहू कहिस ना कि तू अपने बाप के गदहा हो, लेकिन गदहा ही समझो। बनाई देहे हो तू गदहा, बनाई देहे हो। यही सब करावती नहीं बाटी, देखाओ, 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 ई गदहा वाला काम आय तू करावती हो। जाओ, हमरे नजर सामने से हटि लियो। ना हटब। मतलब तू हाथ लगाई दियो हमरी। अबहीं छइयो महीना नहीं भवा है, आज ई दिन आइ गा है। अबहीं हाथ ना भाई, गोड़वा लागे। अरे लगाओ गोड़, तोहरे मुँहे के लागे, तोहरे मुँहे लागे, उ पागल मनई है, हमें जाए दियो। बथुआ खोंट लेहा और दाल सकपैता बनाए के हमरे बेडे पहुँचा देहा, ठीक? अरे जाओ, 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 वही बथुआ खाओ, जाओ, जाओ। आई है बड़ी हुकुम जनावे हमरे ऊपर। अरे जाओ, जैसे तू नैहरों में रही होबू, ऐसे करत रही होबू। जाओ, अम्मा बप्पा हार गए होए तूसे, तब्बे हमरे खोपड़ी बांध नहीं लायक तू है। अरे हम बथुआ खोंटी, हम बथुआ खोंटी। अरे ये हमारे मेहरारू हुए, ये आई हैं, ये हम इनके मेहरारू ठहरहन। बथुआ खोंटी, अब्बे खोंट दियब्बे, खाई लिहू तू बथुआ। अरे नीक मेहरारू मिल जाए तो मिल जाए, नहीं तो अगर कहूँ गलती से कुलच्छनी मिल जाए या नहीं के नहीं, तो दुनिया हारी जाए मेहरारू से, जैसे हम हारी गहन। चली हम बथुई खोंट के लइके आई, हुकुम डोलाए देहे हैं, बगैर करे हमें छुट्टी है। अरे अबहीं इनका ई हाली है, कहियो हम गेद गेदहरा लायक होइ जाबे, तो ये गेदहरन के ख्याल करिहें, गेदहरे हगिहें त कहिहें शौचाई दियो, वहू के हमें सब करे के परे। अरे हमें ई सब पता होत त हम बियाह ना के होइत, लेकिन हमरे बापे पतोहियासा रहे, कइले भइया बियाह कइले, दिन भर मा 20 ठो अगुआ बलाए लियत रहे हैं, 50 किलो गुड़ सार महीना में खतम होइ जात रहा है। ई हमरे बाप का सब करतूत या, नहीं त हम बियाह थोड़ो के होइत। हारी गयन हम एकदम मेहरारू से। पता नहीं कहाँ हमरे ताईं धरी रहीने, अब ब्रह्मा हमरे ताईं लिख दीने। चली हम अपने सर पे लइके इनका टहरी, ये कुछु न करें, हम ही सब घर के काम करी। गाँव भब्बे मनई जान जाए, चार मनई हमका कि अजयवा का कहतिन कपड़ा लत्ता धुले, बर्तन मांजे, खाना बनावे, सब करें, तब कतनी बड़ी बेइज्जती हुए, नाक कटी जाए। हमरे आजा बताओ, कतना बढ़िया मनई रहे हैं, उनके गाँव गाँव, एरिया एरिया में, दुनिया में उनका नाव रहा है, लेकिन हमरे बाप हमें काव कराए दियत हैं, यही में करंटो लगाए बाटन। निहुर जाए नहीं, कहूँ झटक पटक दिए मारे, वही जाए के गिरी हम लील गा है यस। अब कहूँ हम और कौनो खेते में ना खोंटे जाब, यही सरसई में खोंटब, ये मा है बथुई। तैयार रहेन नौता जाए के ताईं, हुकुम डोलाए दीन कि हमार कपड़ा धुल दियो। कपड़ा धुल के फैलावे गन, तो हुआँ आई चौंचियाए लागिन, हुकुम डोलाए दीन, अब बथुई खोंटो। नौता जाए के ताईं दियर होती है। अब हम नौता हकारी न जाब। आज ये खाए दाल, हमरे ताईं बनावे आलू बम। अब अगर आज ना काव कहतिन बनाइन, तो इनके आज हम भद्दरा उतार लियब, चाहे जौन होइ जाए। अरे, हम सोचे रहेन कि बियाहे न करब सारे का, हमें करम का नहीं रोवे का है। हम यसे अच्छा, बियाह करे से अच्छा अगर हम रंडुआ रहित ना, तो हमार किस्मत सही रही ही। लेकिन बियाह कइके मारन आपन जिंदगी बर्बाद कइ लिहन हम। भइया होशियार रहे, भइया नहीं किहिन, बहुत बढ़िया भवा। वह जानत रहे ई सब करे के परे, कपड़ा धोए के परे, बर्तन मांजे के परे। बच्ची, तोहार मम्मी काव करत हिन? तोहार मम्मी काव करत हिन? बर्तन मांजत ही। बर्तन तन मांजत ही, आए? हाँ। अच्छा, ठीक बा। खाना बनावत ही? हाँ। ठीक है, चली देखी, खोंटिन एक्कौ कि नाय? यहू इनका जबान बंद नाय ना, कर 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 किहे हैं। अरे, हमें ई पता होतै ना, तो हम घर द्वार छोड़ के हम भाग गा होए तब तक ले कि हमें बथुई खोंटे के परे, ई दिन देखे के परे हमें। का बर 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 किहे, हाँ? का बर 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 किहे हम? अरे तोहार माई बर्रो चबाए रही का? अरे हमार माई बर्रो चबाए रही का, तोहार माई छोड़ देहे रही बर्रो चबाब? बहुत बोलत है, कैंची का जुबान चलत है तोहार। हमार कैंची का जुबान चलत है? अरे वहूँ बर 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 लगा रहे हैं, यहूँ। हमार कैंची का जुबान चलत है तो तोहरे कौन हुआँ सरऊ तस कम चलत है? कटर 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 24 घंटा लाग रहत है। आइ गइन दिमाग चाटे। अहे सुना, काव कहत रहा है? काव कहत रहा? भैया बियाहवे ना किहे हैं? हाँ, तो हमार भैया बियाह नहीं किहे, का हम झूठ बोलते रहे ने? तो ई बिटियावा कहाँ से आई है छप्पर फाड़ के? ई बिटियावा, ई बिटियावा छप्पर फाड़ के आई है? अरे हाँ, ई बिटियावा कहाँ से आई बा? छप्पर फाड़ के आई बा। तो का ई बिटियावा हमरे भैया के बिटिया थोरो बाटे? अरे, अब्बे दूध का दूध, पानी का पानी कराई दीथे हम, काहे घबरान हा तू? अरे, कवन दूध का दूध, पानी का पानी तू कराई देबू? वोका हम देखे है, का कहिन बिटिया, चॉकलेट खाबू? ए बेटा, का खाबू? लॉलीपॉप ले आई? तो इनके बिटिया ना रही तो काहे इतना पूछत रहे है? अरे तोहरे अँखिया मा ई झपकवा घुसरि गा बाटे। दूसरे बिटिया का हमरे भैया के बिटिया बनाए दिहू तू। अरे मिसराइन के बिटिया आटे। अरे बगल निकरो तो जानो मोहल्ला सोहल्ला। तो काहे घबरान हा, काहे लड़त हा? बस दूध का दूध, पानी का पानी होइ जाए। अरे तो तू कइ नहीं लिया तू दूध का दूध, पानी का पानी। बच्ची, हाँ। तू केकर बिटिया हुआ? राजस्थान। सुन लेउ? काव सुन लेहन हम? तोरे भैया के तो राजित राम नाव बाय। अरे इनके पापा के नाव बा मिसिर के राजित राम। अच्छा, राजित राम ना होइ जाए तो हमरे भैया के बिटिया आए, आए? हाँ तो घबराओ ना। ए बच्ची, हाँ। तोहार घर कच्चा है पक्का? पक्का। अरे मिसिरो घर पक्का बाटे, जौन हुआँ संग कम तू। तो काहे ज्यादा बोले लागत हो? सुन लेव ना बच्ची। हाँ। कै मंजिला का है? तीन। तब्बे तो ऊपर से नहीं उतरते जल्दी से। वो लव मैरिज बियाह किहे हैं, जाके उनसे पूछा। लव मैरिज बियाह किहे हैं, लव मैरिज। अरे तू देखे गई रहू लव मैरिज बियाह किहे हैं? तीन मंजिला घर इनका देवकलियो में बना बाटे। अच्छा। पर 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 करिहैं, अपने भैया के दोष ना दइहैं। आए, अरे का करता हो? अपने के का कपड़वा धोता, अपने मलकिन के धोता। अरे मलकिन के धोए देत, कौनो बेजा कइ देत का? और का? केहू हमरे गाँव में मलकिन के कपड़ा धुलत है मेहरारू के अपने? बेजा नहीं कइ देन, और का कइ देन हम? अरे तो केहू ना धुलत है, वही से तो तुमसे कहन तू धुला, ताकि तुम्हें अवार्ड मिले। हाँ, हाँ, का सबकी राष्ट्रपति हमहिन का अवार्डवा दी हैं, मेहरारू के पैजमिया और का कहती नु साड़ी साया ब्लाउज धुले के ताई ना। अरे, जब केहू नया काम इकलौता करत है, तो ओका अवार्ड तो मिलबे करत है। और वही कुल सोच के हम तुमसे धोवाएन है अपन पैजमिया। अरे, जग जीत लिहू तू हमसे धोवाए के, तू जग जीत लिहे हो। तू छोट मोट थोरो काम के हो, बहुत बड़ा काम तू कइ देहे हो। बुद्धि तोहरे एक चवन्नी के नाई ना। तोहरे भगवान देहे हैं बुद्धि, जौन ई सब करावती हो, बथुई खोटवावती हो, कपड़ा धुलवावती हो। हमरे बुद्धि कमी है? और का, बुद्धि कम नहीं ना? अरे, जब भगवान बुद्धि बाँटत रहे ना, तो हमें लागत तू हड़ताल पर चली गई रही है। हड़ताल पर नहीं, तो हम शमशान में गए रहे नहीं, तो हमें देखत रहा, हाँ? देखेन नहीं का हुआँ, बगैर देखेन। जब भगवान बुद्धिया बाँटत रहे ना, भगवान इतना जौन लंबा चौड़ा जौन कपड़वा पहिने रहे, पोशाकवा, जौन छोटकई जेबिया रही ही पिछवा, वही जेबिया में हम बैठा रहन, चुप्पे देखत रहन तोहार सगरो कहानी। सबही रहा है, तोहार पता नाहीं रही ही। आई हैं बतावे हमका। हमार पता नहीं रही है? का पता रहे हमार? हमार अम्मा तो दूरी बैठी रही और हमरे इतनी तेज नाक बहाइला कि चली गइन पोछे और ओतरे देर में बाँट दीन अकेल, तो हमार कौन गलती है? अरे वाल देवी, अरे सुनो प्रभु, सुनो आपन लीला। अरे जब तू अकिल बाँटत रहे हो है, तो ये नाक पोछे चली गई रही ने बतावती हैं। हाँ तो का सही बहत रही तो जाई न पोछे। अरे तो अपने अम्मा से कहि दिया कि रहा पोंछ दे होतिन, तो कुछ अकिल तोहरे झोली में पड़ गए होत है। आज ई दिन ना देखे पड़ते हमका। तो यक्को दाँ भगवान कहेन कि बैठ रे बच्ची, हम अकिलिया बाँटे जाइत हन, नहीं तो हम नकुना सुरुक लेहे होइत, पोछाइन न जाइत। अरे का भगवान तोहें बैठा लेते, तुहारे लीला में भगवान सब जानता रहे हैं। अरे वही पिछली सलिया जब तू हुआँ रही हो अकिलिया बटे से पहिले, तो एक दाँय सुरके रही हो, तीन सिंहासन घुसर गया रहा है। अरे तब से भगवानो डराथिन और तब से हमहू डरात हन, तब से हार गए हम तुमसे। अरे तो का करी, जो नकुनवा के छेदवा फैला तो कुछो हो सकत है। अरे जैसे तोहे नकुनवा के छेदवा फैला है ना, वैसे तोहरे मुँह के छेदवा फैला है। बोले से बाज नहीं होती, तड़ तड़ तड़। बच्ची, हाँ। चलो, आज से हमरे घरे रही, जायू ना। ठीक है। हाँ, और चला खोट के लेके आवा। अरे जाओ, जाओ, तू कमाओ, हमार जब मन कहे तब अउबे करबे। चलो आलू छीलो, आलू। ए, आलू बम तो बने ना, सपहिते बने, और तुहिन का बनावे का है, बढ़िया तड़का मार के। के तड़का मार के दाल खइहैं। अरे वही तड़कवा में तुहें डार दियबे, वही तड़तड़ाए जाबू तू। तड़का मार के दाल खइहैं, अबे बनाए दियब, हुर लिहू तू। कही तहन आलू बम बने तो दाल बने, दाल बने। अरे खाई खाई दिया बनाओ, कुछु करे के थोरो बात तुहें। अरे बैठ के भाई बिस्तरा पे, बिस्तरा तूरो तू, बनाए दियब दाल, तू खाई लिहू दाल। हुकुम डलावे आई रही ने।